कहो घोर मूसन के दामाद, तू लड़िका पड़िका नाई भुलाते हो, घर का रस्ता नाई भुलाते हो, संझक दारू पिए क होई वका नाई भुलाते हो, तू मेहररुआ कैसे भुलाई जात हो, हैं? अरे मनफैला, यस है, कहित है, यमहा हमार तनिको भर दोष नाई है। बियहवा के बदिया फुरा याददसवा कमजोर होइ जात है। कहा मनफैला, गंगा गौरैया उठाइ ले, हम तनिको भर झूठ, एक्को पैसा का झूठ नाई बोलित बा हम, याददाश्त कमजोर होइ ग बा हमार। जैसे कौनो दूसर मेहरारू देखित तैसे हम भुलाइ जाइत कि हमरो बियाह भय बाटे। मने दहिजरू पूत, तू हमही के पहाड़ा पढ़ावत हो, कुल तू नाई भुलाते हो, और दूसर मेहरारू देख के आपन मेहररुआ भुलाइ जात हो तू, यही नाई तोहार याददसवा खाली कमजोर होइ ग बा। आज जो तोहार याददाश्त हम ना लौटाए देहन तो हमहू घुरमूसन के बिटिया नाई। कहित है हमार तनिको दोष नाई है, लेकिन तू मारे जाती है, मारे जाती है हम्मे। अरे यही गौवा वालन के समनवा हमार इज्जत ना बिगाड़ो मनफैला। राम, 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 राम। अरे, ई काव करत हो मनथैला? खबरदार जो एक्को डंडा भुइँ लोटन के मारू तो हमसे बुरा केउ होई नाई। डंडा तुरंत नीचे फेंको, फेंको तुरंत तो। मने भुइँ लोटन के मार के तू बढ़ाए दिहु दादा। अरे, अइसन कवन गुनाह कइ दिहे रहे भुइँ लोटन के, एतना मार दिहु, मुड़ा उड़ा फूट गया उनके दादा। हाँ, मने बताओ, ई कवन आदत हो मनथैला? फेंको डंडा नीचे तो फट से। काका, मने हम का बताई, इनका याददाश्त वापस लाइत बा। तनिका ये कहत हमार याददाश्त कम होइ गई बा, तो हम कहन वापस लाइ दी तनिका। अरे तो मनथैला, याददाश्त कम होइ गई बा तो डॉक्टर के देखाइबो कि तू मारि के वापस लइबो? मनथैला, यस है, तिका पूरी बात बताओ, का मैटर है? काका, ये लड़िका नाई भुलाते, घर का दरवाजा नाई भुलाते, संझक दारू पिए क होई वका नाई भुलाते, ये मेहररुआ भुलाइ जात है। दूसर जब मेहरारू देख लियत है तो आपन मेहररुआ भुलाइ जात है, कहत है हम्मे नाई लागत कि हमार बियाहवा भय बा। तो इनका याददसवा अपने मेहररुआ के दाई कुल गायब होइ जात है, बाकी कुल की नाई ठीक रहत है, तो वह हम कहन वापस लाइ दी याददसवा इनके। काका, हम इनसे चिल्लाए चिल्लाए एक्कै बात कहित है काका कि हमार कौनो गलती नाई बा, कहो गंगा गौरैया उठाई ली हम, लेकिन ये तबो हमें 20-22 गोदाहा मार चुकी काका, देखा तो मुड़वा उड़वा फूटि गए बा हमार। कहित है याददसवा कुछ कमजोर होइ गए बा, लेकिन ये सुने के नाई तैयार होत है काका। देखो मनथैला, महा देखो भुइलवटन के एक्को परसेंट के गलती नाई हो बेचारे के। बियाहे के बाद मनई के याददाश्त लगभग 40 परसेंट तक कम होइ जात है। ई हकीकत बात है मनथैला। अब मनथैला, ते का मरही के रहा तो घर ही में मार लिए होते, कौनो जरूरी रहा कि बहरवा लाए के गाँव के मनई मन के समनवा भुइलवटन के मारो? ई तो एकदम अत्याचार तू कइ दिहे है और कुछ नाई भुइलवटन के ऊपर। घर ही में मार लिए होते, केउ देखबो ना करत। अब काका एकदम सही कहत हैं कि बियाहे के बाद मनइन के याददाश्त कमजोर होइ जात है, एका मानो मनथैला। काका, उहै बतिया हम इन्हें समझावे के तबहिनवा से कोशिश करित बा, लेकिन इनके समझ में नाई आवत है, पीट के हम्मे बहाई दिही, देखत हो। यस है काका, ई बात हम जाए डॉक्टर से पूछब, काहे से तोहरे सबके बात हमरे हजम होत नाई बाटे। मनथैला, यस है, जैसे एका डॉक्टरो नाई बताए पइहैं, एका जे गाँव के बूढ़ बुजुर्ग मनई हुए, जेतका जानकार हुए, जे घिसा पिटा हुए, बियाह उआह किहे हुए, तेसे पूछबू तो तनिका वो ढंग से बतइहैं और अच्छे से बतइहैं तुहैं। मनथैला, यस है, पहिले भुइलोटन के लइ जाओ, तनिका सेक ओक दियो जहाँ चोट वोट लाग बाय। और अगर हमरे सबके बाती पर विश्वास नाई बाय, तो जाए के और दो चार मनई से पूछ लिहो ई बतिया, ठीक है? बहुत बहुत धन्यवाद काका, आइ के बचाइ लिहो रहा, नाई हम तो जाने रहा कि आज हमार आखिरी दिन हुए। जा भैया भुइलोटन, जाओ आराम करो और तनिका परपट्टी कइ लो, संझा के हाल चाल लिया जाए हमरे सब।